2000 रुपया सुतही कि ओका हम अपने खेत में खाद देबे, तू लइके बिलवाइ दियो, बिलवाइ दियो, बिलवाइ दियो। ऐसी किस्मत ही काल तनी भरे खातिर चूक गया, अगर 1 पॉइंट और होत तो करोड़पति बनस कोई रोक नाहीं सकत रहा। 3 करोड़ सीधा खट से खतम, एक ठो लग्जरी गाड़ी मिलत, सब चौपट होइगा। 1 पॉइंट खातिर तनी भर पीछे रह गया। अब आल लगावत है 49, 35 रुपया बचा हमरे खतवा में, 49 पर लागत है कहूँ। बड़ा आफत ही। देखी फोनवा मिलाई, राकेश लगे, उनहू टीमिया बनावत हैं, देखी उनके का भा रहा। हेलो। हेलो। राकेश भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे कहाँ हो, आवत नाई हो यार, काल हम जीत गए होत, तनी भर या पॉइंट से हार गए, नहीं काल तो हम करोड़पति रहते काल ही। तनी भर। अरे काल ही ना पूछो, काल एक ठो लड़का के मुँह से ना रहा सुने। हाँ। अरे वो मार लेगा 3 करोड़। मार लेगा? अरे काल ही तो वही तो काल सब गड़बड़ाई गया यार। और सुनो, अब आई थे तो तुमसे हम बात करी थे, बहुत पतिया के बात है, बहुत भी जान लो कि हुआँ आइबे तब बात होई पाई। अरे आओ यार, तनी भर खातिर गड़बड़ाएगा नहीं यार, यार तो खाली डीजे गमका तो बफर लाग रहा था। हाँ तो आई थे तो बात है, वो मुँह से जीते हैं। हाँ, हाँ। अच्छा, ओके, एक ठो पॉइंट है, बहुत तगड़ा दिया। ठीक है, तो तू फौरन आओ, हम हियाँ घर है, हाँ ना। अब आओ, टीमियो बनावे के टाइम गड़बड़ाई जाई। ठीक है, ठीक, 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 आओ। पता नहीं कहाँ रह गया, 5 मिनट बचा, अब फुल बताई दी, टाइम खतम होइ जाई, बस रह जाई है। अरे कहाँ ऐसा किस्मत ही तनी भर खातिर चूक अरे गई। तू खाली किस्मत तोहार कब्बो बनी नाहीं रहा, मैं का करत हो, तू का है और कुछ ख्याल है काम को धाम के कि खाली भाई यहाँ मोबाइल करे थे? का हो गए, काहे चिल्लात हो, कुछ बताओ का? अरे वहाँ खेत झुरान जात है पानी बगैर, या लो पैसा पकड़ो चप से और जाओ खाद लेके आओ वहाँ से। खाद लेके आई? हाँ, टेम्पू कह के लेके आओ। हाँ। हाँ, मोटर कह दिया ना, मोटर हम बंधवाई थे तब ले। अब आज अच्छा। काली पानी लागी, जान लो आज खाद बोई जाए चाहिए। अब बैठ ना रहो, जल्दी अरे जाओ। देख ली कतिक अरे दिया। 2000 है, एक, कतिक दो, है? तीन, चार, पाँच, छः, बहुत पढ़े लिखे सात, आठ। नहीं, पैसा गिन लेत हो। गिने कितना है? अरे है 2000 है। हाँ तो जाओ जल्दी, है 2000। मोबाइलिन कोचे रहा थे दिन भर, पता नहीं का भूत सवार है। जाइत है, जाइत हम लिहा आइत है खाद। गेंठीगा 2000 मिला। हाँ, खाद आई पहले लगाई ड्रीम इलेवन। और नहु लावत हुई है कुछ तो आज गठी। हाँ, पता नहीं कहाँ रहिगा, आवा न। लागत है टैमिया ओवर होइ जाई, फुल उल्ल होइ जाई, तब आजो फिर सपना हमार सपना रह जाई। आज कौनो मेर करोड़पति बन के रहाई। बड़ा और हो भाई? बढ़िया, कहाँ रह गयो, बैठो झट से। अब 3 मिनट या बचा है, तनी भर देर कइ देते तो अब चौपट हो जात। 3 दिन तो वो 3 मिनट छोड़ो। हाँ। सुनो, तुसे जौन हम बतावत रहन बतिया, हाँ। या के जने हमरे मामा के रहे वैसी के। अच्छा। और वह मतलब बहुत बड़ा क्रिकेटर रहे। क्रिकेटर रहे? हाँ, पहिले बहुत खेलत वेलत रहे मैच वैच। हाँ। और अतना उनका नॉलेज है, उ जौन मुसवा जीता है, हाँ, हाँ। उन्हीं तो टीमिया बनाई दिहिन है। अच्छा। अरे ज्यादा दूर नहीं ठौरे। अरे तो हमसे अपना बनावा जाए कुछ। आज तक बनाए कुछ उज्जर भवा? नहीं, घटिया जावा जात है। अरे यार, घटिया तनी, तो तनी भर बचियात है भाई। तो चक्कर, उ गारंटी लेत है। हाँ। पैसा तो लेत है, अच्छा। लेकिन गारंटी लेत है। और जमन टीम भइवा, अभी सोच लियो कि मूसे जीते, हाँ। और एक जन के गोर्रिया नाव रहा, हाँ। वो उधर कहूँ, हाँ, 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 हाँ। वो बीचन जीता है। जीते है। गोर्रे, सब टीम वही के बना, उ जतना हियाँ सोच लियो जौन बनाए देत है टीम, हाँ। उन्हीं खिलाड़िन का खेले के जान लियो। तो चलो ना हो, वही बनवा ली जाए। हम सोची थे एक बाजी जौन लागे तौन लगाई दियो, और गाँव भर में नाव रोशन कर दियो। तो चलो फिर बनवाई के। पहिले हमें ना, हम नंबर लायन है। हाँ। फोन में देखो, हम कायदे से यार बतवाए ना पाइबे। हाँ। तू पढ़े लिखे आदमी हो। हाँ, हाँ, ये तो है। सरियारी का। हाँ। गाँव भरे में, हमरे पूरा गाँव में देखो सबसे सरियारी तू हो। हाँ, ये तो है तो। तो तू मिलाओ फोन। अच्छा। हैं? और उनसे पूछो, जैसे अपने हिसाब से डील करो कि कतिक ले है, का कतिक ले है, कस का है। हाँ। और यही तो वो देखो पैसा लगाए दिन जात है, तो कहूँ 2 पॉइंट, कहूँ 150 पॉइंट, ऐसे कब से अरे कहूँ रह जात। तनी भर रह का 1 पॉइंट नाही। और पैसा चला जात। आज गूंजत चारों तरफ। जवन लागे, हाँ। तोहनी लागे लगाई के। मिलाओ फोनवा तू। फोनवा नंबरवा हम देत है, मिलाओ तो अपने मोबाइल में। बताओ, बताओ झट से। लिखो, 84 84 92 92 53 53 00 00 87। हाँ, हाँ, आई, आई। हाँ, या। सुनो। घंटिया जात है, अरे घंटिया जात है, वो उस्ताद जी कहो। उस्ताद जी? हाँ, उस्ताद जी। फोनवा उठइबे न करे हैं, जान पड़ता ज्यादा बिजी रहत हैं का? अरे वो हाँ, हाँ, उठाए। हेलो। हेलो। हाँ, उस्ताद जी बोला जात है। नमस्ते, नमस्ते, नमस्ते करो। उस्ताद जी, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताइए भैया, कहाँ से बोल रहे हैं? अरे उस्ताद जी, गोंडा से बोला जात है। हाँ, तो बताइए, क्या काम है? सही सुना रहा, टीम बनावा जात है, आप तो हमरो एक बाजी बनाई दो, किस्मतिया चमक जाए। तो ड्रीम इलेवन वाली? हाँ, हाँ, वह ड्रीम इलेवन वाली। अभी मैं उसी के सिलसिले में यहाँ लखनऊ आया हूँ। अभी टीम वूम के चक्कर में घूम रहा हूँ, अभी थोड़ा बिजी हूँ। हाँ, बाद में बात करते हैं अभी आपसे। अंग्रेजी बोलता है, जानो, बहुत जानकार उस्ताद है। तब अरे जो क्या है? उस्ताद। मतलब अभी हम 1-2 घंटे बाद यहाँ से फ्री होंगे, फिर आपसे बात करेंगे। अच्छा, अच्छा, उस्ताद जी। तो वैसे कब तक मिल पाएंगे आप? उस्ताद जी, जब बताओ, जब हम जहाँ मिल लीन करी, उस्ताद, कौनो में। देखिए, अभी 15 मिनट बाद हमारी फ्लाइट है, वहाँ से हम निकलेंगे, तो आधे घंटे, 1 घंटे में पहुँच जाएंगे वहाँ, वहीं पे आके मिल लीजिए घर पे। हाँ, हाँ, तो उस्ताद जी, दोसरका मैच आज शाम वाले में यहाँ लगवाई दीन जाए, और तनी हमारो नाम रोशन हो जाए, जौन कुछ बतायो, जौन हो जाए हमरे तरफ से उस्ताद जी। चलो ठीक है, उसके लिए तुम बेफिक्र रहो, जो हम टीम लगाएंगे वो जरूर जीतेगी। ठीक है, ठीक है उस्ताद जी। ठीक। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। देखियो, बड़ा जान पहुँचा वाला है भैया। अरे, उ बताई तो है, उ एको मिनट रुका ना, कहूँ सऊदिया, जहाँ जहाँ मैच होत है, हाँ। कौने कौने खिलाड़ी का कहाँ कहाँ खेले का, सब उन्हीं ने फिट करते हैं भाई। अच्छा। तब वैसे मने बताओ, जकाऊ लगाई देते और कोई आज तक जीता अपने जमाई मा? जीता तो कोई कोई ना। अब जे जान ही पावत है, जैसे जब पहुँच गा टाइम जे इनसे लगवाई, इससे उस्ताद से लगवाई, लगवाई, बस करियाना पार। हाँ। या बात। अभी जान लियो कि कै बजे तुझसे बताई? 1 घंटा के अंदर आई है, फ्लाइट से आवत है। गाड़ी उठाओ हाँ। और फट से चलो। उस्ताद लगे? हाँ। वो मिला जाए। अरे सुना है कौनो रिश्तेदारी में हमरे लोगन की आवत है भाई। तब चलो फिर। गौवा में है कौनो रिश्तेदारी। अब फट से गाड़ी उठाओ, 2 मिनट में पहुँचो। हाँ। और वहाँ बैठा रह जाए यार। ठीक है, चलो फिर। हाँ, लगवाई ली जाए। तू पैसा कौड़ी कुछ धरिया हो? अरे भाई, पैसा 2000 अब देही नहीं खा दिलावत। अरे हमहू गोहूँ बेचन ना। 2000 का ठीक है? अरे दो हमहू धरिया। चार होइगा। चार होइगा। चलो फिर। और ना हो कुछ उधार के जी, रिश्तेदारी में है यार। ठीक, ठीक। चलो, अब गाड़ी उठाओ, फट से निकलो और देर ना करो। No, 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 no. चलो, गमछा नहीं, सब चौपट हो जाए। पकड़ लियो। पकड़ लियो, टाइमियो नहीं बचा है। और काल, काल इलाका गूंजी, इलाका गूंजी। जहाँ 3 करोड़ फर्स्ट प्राइज मिला, लग्जरी गाड़ी, हाँ। सब झंझटिन खत्म। निकल लियो। हाँ। भाई। हाँ। आज ई जान लियो, अगर पहला नंबर एक चीज और है भाई। हाँ। 3 करोड़ आई गवा, तो हम इनका यार मुहारे मढ़ा देना, वो फूंक देब चाहे जौन हो। कुछ ना, खाद लावे देनी पूरा, हम खाद गोदाम एक ठो खुलवाए दे, ये बुआरा लावे झंझटिन खत्म। दूर दूर तक कहूँ यार देखा तो था। अरे उतरी हो तब अब। यहाँ स्कूलिया बताई ना है कि यही ठे हमारा अड्डा है। तब होई है, उस्ताद आवत होई है, कोनो टेंशन वाली बात। मिलाओ, फोन मिलाओ तो। नंबरवा है? हाँ, नंबरवा। फोन मिलाओ। वो आवत तो है उस्ताद, आवत है। नहीं तो हुए? हाँ, हाँ। तब कौन टेंशन आवत? वो देखो उस्ताद आवत है। हाँ, हो। उस्ताद सीना चौड़ा किहाँ आवत है, कहाँ पूछे थे? तुम लोगों ने फोन किया था क्या? हाँ, अरे, अरे, उस्ताद जी, का बताई, कौनो मेर से उनको जुगाड़ कर देउ, नाव रोशन हो जाए, गाँव जवान देखे। अरे, अब सुनिया ना, और सुना है वो मुसवा जीत गा है। और आप उनकी टीम, हाँ, हम ही ने लगाया था टीम। हाँ, वही तो सुनो। तो टीम लगा देंगे, उसके लिए दिक्कत नहीं है। तो कहाँ से आए हैं आप लोग? अरे, या इधरिया कौड़िया के किनारे से हन, कौड़िया। अरे, तो वहाँ तो हमारी रिश्तेदारी भी है, मामा वामा रहते हैं वहाँ। बताए ना, गउँवा में है रिश्तेदारिया भाई। अरे तब तो जान लेव घर का मामला है। अरे बिल्कुल सही जगह आ गए हैं, हो जाएगा काम, जिस लिए आए हो बिल्कुल काम हो जाएगा। तो अच्छा, ई बतावा जाए, हाँ। तो मतलब जैसे आपके हुआँ सेटिंग रहत है, है ना? हाँ, सारी सेटिंग करना पड़ता है, वैसे थोड़ी जीत जाती है जो टीम लगाते हैं वहीं। हाँ। अरे उसमें पैसा भी लगता है ना। का तू बतवाओ यार खुलि के। तो जैसे उस्ताद जी बतावा जाए, का कथी के कुछ लागी, जैसे आपन कुछ अब कम से कम 5 लाख मान के चलो, तुम्हारा लगेगा, 5 लाख। उस्ताद जी, 5 लाख नाई है। अरे तो 3 करोड़ मिलेंगे भी तो, ये भी तो देखो। 5 लाख नाई है उस्ताद जी, आई तो वहाँ महका हम सब है छा दे दीन जाई उस्ताद जी, लेकिन एक बाजी कौनो अब रिश्तेदारी में तना तो तो अभी कुछ लेके आए हो या वैसे ही आए हो? नहीं उस्ताद जी, लायन है, लायन है। कुछ तो देना ही पड़ेगा। अरे है, खाद लावे जा रहे हैं उस्ताद जी, ना लेबे। कितना है ये? अब 2000 है और चार है। 4000, दो कुल मिलाए है उस्ताद जी। अब देख लियो, और सुनो, जैसे छा बताइन ही, ई जानो घाता पातम। हाँ। और जैसे आइगा हमार लोगन 3 करोड़, हैं, तैसे ही जान लियो कि तुका छा है, ई छोड़े छा हम लोग दीन जाई। चलो ठीक है, तो हमारा टाइम हो रहा है निकलने के लिए, और बाकी नंबर वंबर है ही, हम वहाँ से टीम लगा देंगे तुम्हारी। ठीक है उस्ताद जी, ठीक, ठीक। हाँ, बिल्कुल बेफिक्र रहो, तुम्हारा लग जाएगा, पैसा भी तुम्हारा आ जाएगा, क्योंकि हमारी फ्लाइट है, समय हो रहा है, 15-20 मिनट में हमें निकलना है, फिर जाना है। अच्छा, वहाँ। अबसी वाला मैचवा कहाँ है? अरे, यहीं पास में ही है, लखनऊ में है इस बार। अच्छा। हाँ, तो हम फिर वहीं जा रहे हैं। उस्ताद का पहुँच है। ठीक है, और बाकी परेशान मत हो, पैसे आ जाएंगे, तुम्हारी टीम तुम्हारी ही जीतेगी। अभी तक ऐसा हुआ नहीं कि हमने कोई टीम लगाया हो, ना जीती हो। नहीं, सुनेन है हमहू, देखे वो खट से जुड़ते मार लेगा मुसवा। हाँ, कई लोगों ने, मतलब ठीक है उस्ताद जी, अब चला जाए। ठीक है, तो तुम लोग जाओ, हम भी जा रहे हैं, क्योंकि हमारा टाइम हो गया है। घर एक ठो बुढ़वा है, वो ग्लासेस काटे लायक है उस्ताद जी, का बताई? अरे, पैसे आ जाएंगे, सब सही हो जाएंगे। हाँ। पैसों के आगे सब झुक जाते हैं। चल, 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 तो उस्ताद जी, ध्यान रखियो। जाइए, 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 जाइए। ध्यान रखियो। अरे, जाओ, जल्दी जाओ। बैठो, बैठो, बैठो। चल, राम राम। राम राम, राम राम। चलो, 4000 मिल गया। थ्रेसर वो आवत है, लागत है गोहूँ दमौनी होइगा। ऐसे मिला करे दो चार मूर्ख, बस काम हुअन करे, 3 करोड़ इनका 3 पैसा न मिली। ऐसे ऐसे मूर्ख पड़ा है संसार मा कि 3 करोड़ हुआँ ऐड देख लिहिन, चलो 3 करोड़ के पीछे भाग रहा हो, भाग रहा हो। अरे आई थे, काहे हल्ला मचाओ, सेट तो करो भैया, थ्रेसरवा सेट करो। आई गए हम एक बार यहाँ खड़ा हन दोपहर से, मार डारे गाँव में माई थे। भाई, हाँ। अब ई जानी लियो हाँ। कि सुबेरे खाओ पियो ऐसे और सो। अच्छा। सुबेरे जान लियो दोनों जने करोड़पति। करोड़पति? अरे तब ठीक है, तब हमें खाद लावे कहीं ना, गोदाम खुलवा आज गोदाम का पूरा घर कस दिहो जा। हाँ। और ज्यादा जो गरमई है तो एक गड्डी उठा के मार दिहो मुँह पर जा। कुछ हम यह है तो सोचन, तब तनिको हम सोचन, जुरते दिहिन ना पैसा, झर से तुका हम पकड़ायन। तो ठीक है, तब अब जाओ, और हम अरे ई भाई मड़हा तो है का हम सुबेरे उड़ाई। मड़हा की काय, ट्रक खाद वैसे टेम्पो और इधर से तीर ऐसे हुआँ तक नहरी तक निकाल दीन जा, है बे बढ़िया। अपने पैसा लगवावा जाए। तब वही के, तब 3 करोड़वा खर्च कहाँ कीन जाए? यग जीता जाए वही में यहाँ फिर बनावा जाए, एक महीना वही और अब भाई सो और सुबेरे पछिलहरे हम आई तुझसे। काम बा साहब, जाओ नहीं, अगर बुढ़ावा आइगा तो ऊ बहुत खई हंसी है, उनका हम बगदाइन के परी की तो जाओ, जाओ, चलिए तब, हाँ? जाओ, जाओ, जाओ। देर भइया, रात में नींद नाई। ढंग से अपना मासा मार आइए। देखी दादा, करोड़पति बने। तो ये दांत है, दांत। ये उस्ताद ससुर, क्या टीम बनाई कर दे, हम जाका बनाई, ये खेलबे नाई के है। अब मार डाला ये उस्ताद चक्कर मा दादा, हमार 2000 का, दो रात सबक का। ये 30 पॉइंट टोटल मिला है। ये दाद बुढ़वा मार डाई। अब हम भागा जैसे घर छोड़े, फिर संझे लौटब। ही आज बुढ़वा मारिन डायरी। खादी के दाम दिहिन नहा, ड्रीम इलेवन लगाई के सब हारि गयन। सोचन नहा खाद लावे के है, गोदमवे खुलवाई देब, करोड़ भई जी तो सब गवा आज गयन गाड़ा। कहाँ चला गयो रहा भैया, खदिया लौटे लावत? तू तो हेराइन गयो रहा एकदम। अरे कुछ बोलबो? तबीयत बहुत खराब है, अब्बे हम बात करी थे, तो तबीयत बहुत खराब है हमार। अरे तो अब्बे निकल गयो रहा, अब जुरते तबीयत खराब होई गई तोहार? मूड नाहीं ठीक है साहब, बहुत तबीयत खराब है। लाठी मारब बा, तोहार मूड सही होई जी। का होगा, खदिया लायो, नाहीं लायो? खदिया नाहीं लायो। तुम बाद में बताइए, बस तबीयत बहुत खराब है हमारी। अरे तबीयत खराब है ना, तो का अचानक ऐसा तबीयत खराब हो जात है? अरे कुछ बक्कुर निकसी कि ना निकसी तोहरे, कि धई दिया गाल लाठी? मूड बहुत निराश है हमारा, टेंशन खेतवा खराब हो जात है, तो तोहार सब मूड निकल जाई। अरे कुछ बोल पइबो, का भवा? पैसवा हार गए ड्रीम इलेवन भैया। ई का होए? ई हो करोड़पति बने वाला, 3 करोड़ बने वाला। अच्छा, जौन एक हफ्ता से सपनवा देखत हो रतिया में 3 करोड़, 3 करोड़। हाँ। लइके बिलवाइ दियो हमार पैसवा तू दादा साहब, हुआ कौन ना, हम 49 लगावत रहन, आवत रहन, बस जाते रहन, तौले एक आदमी मिलेगा, उ मांगत रहा 4 लाख रुपया। तो अब 4 लाख धरे नहीं रहन, 2 हजरवा धरे रहन, 2000 वह काम दे दीन, और राकेशवा गोहूँ बेच के लावा रहा 2000, 2000 उनहु ससुरऊ दे देहेन। सब कई चला गा, उनहु गाड़ा जात होइहैं, सब गलती है ड्रीम इलेवनवा के, ये दादा। अरे हम हुआ का कर्जा लेके आए ना 2000 रुपया सुतही कि वहका हम अपने खेत में खाद देवे, तू लेके बिलवाइ दियो, बिलवाइ दियो। अब निकल जाओ ये घर से। और जब 3 करोड़ होई जी, तब ये घर में गोड़ धरो, नहीं तो तोहार गोड़ काट लेबे।